अरे मारा, आज सबेरे सोई के उठे ना, हमार दिने ही खराब रहा सरवा। जब से सोई के उठे, कचर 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 कचर, एकदम घरे के झमेला से ना उबियाई गई है। हमरे मनसेधू हन कहिए सबके गलती, लेकिन हम अपने मेहररुआ के गलती निकारब। घरे में झगड़ा शांत करे के नाते ना हमेशा हमें गिराए रहत हैं। हमेशा कहीं चल आपन गलती मान ले, आपन गलती माने से केहू खराब नाई होतई, तोरा आगे चल के अच्छा ही होए। अरे बतावा, मुँहे पे मनई हमरे थूक के चला जाई का, अब बाद में हम देखी, बाद में हमरे संगे का होए। हमरे घरे के ला लीला ही कुछ अपरंपार बाटे। एकदम सघाई गई है, एकदम माथा खराब बा, हमके चलते ही हम खेतवा में रहब। अरे का भौजी? बिट्टी, का केस बहिनी हमार पुअरवा उखाड़ के फेंक देता हऊ? केस मार तोरे घर आज भैया तो वहीं डांटत रहे। अरे जनतू ना, या तोहरे भैया क उहै आदतिया बा बहिनी। मार वही बुढ़िया जवन हमरे बा, सबेरे से कचर कचर आज झगड़ा मचाए रही। अरे राम रे, काहे के? अरे वही बिना जहाँ कहा ना आइबे चट्ठे थरिया बा, उहाँ खटकबउ करे। अरे खटकाई जेकर गलती रहाई ओका कहाई ना, बेगलतिया एक हमें पेरी ने आवत ही नेन। एकदम से उबियाई जाइत है। आजकल के ना बुढ़िया कुछ सठियाई गई हैं। हमहू को उहै लागत, उहै तोहरे भैया कहत हन। कहत हन कि अरे हमार माई सठियाई गई बा, का तोहू सठियाई गई हो? अरे बहिनी, अगर हमें केहू कहे त हम बोलब ना, बतावा, हमहू त केहू बिटिया है। हाँ, और का? लेकिन का करबू, ये घरा के ना रीतिये रिवाज कुल अच्छा लग बाटे। तू पालकी खाबू? का करी बहिनी, पालकी खाब न। तहार देवरनिया खात रही, हमरे के यहाँ कुल घास वास क्यों नाहीं खात, तू कैसे खाबू? ए बहिनी, हमार देवरा पनीर मटर खइहैं, ई आलकी पालकी थोड़ू खइहैं। हमहू नहीं के दहिया है। अच्छा, तबे तो ओनसी ओनसी बैठबे करत है। तू बैठत ना भौजी? नाही बिट्टी, के कहे हमसी बैठत, हमसी हो रोज झगड़ा होत रहत है। कतौ उनकर बेटवा हमरे बेटवा के टन्न से मार दे, कतौ उनकर बेटवा हमरे बेटवा के मार दे, ही लाड़ी क्या एक पवादा रोज झगड़वा होत रहत है। ए बहिनी बैठी हूँ, पलकिया सरिया दे तू रच के। अरे भौजी, तोसे मिले आई गया, तू काम करबू? मिले अब कहाँ से खाने तो छत पर जाऊ का अपने? हाँ, हम सोचे भौजी खेतवा में केहू चोरावे आए का, हम आए देखे तू रहू, हम कहे चले लगे। ओइसे तो भौजी के लगे आऊ तू नहीं, जब सोचो कि हाँ आज भौजी घरे जब झगड़ा भवा बा, मजा लेके नाते आवा, तो चलत ही पूछब भौजी से, बतउबे करी है। अच्छा लागत भौजी मजा ले। देवरनिया ना काहे बताई के खदिन झगड़ा भरा के खदिन। इनसे कहा था तो ये नहीं की गलती बा। हमार? हाँ। का करबू बहिनी, आज के जमाने में जे अच्छा ही करत है, अच्छा करत है ना, वही सब बल्कि आवत रहे देखे जेठनिया, देवरनिया, तहार सास, दुनो जने मिल के कहा थे, "अरे मारा, ऐसन पतो कहाँ से आई गई?" अरे मारा, काऊ बताई तोहसे हम। हम लात भौजी तार करम जरी गई घरे माई के। अरे थोड़ के नाई, पूरा जरी के बाबा। लेकिन बिट्टी का करी, बर्दाश्त नाई होतई। और लेकिन अब तू लड़किया हऊ, तोहसे काऊ कही जाई गे। जब बियाह होए जाबू ससुरे ना, तब पता चले कि हमार भौजी कैसे झेलत रही। अरे राम रे, हमरे संगे जे ऐसे करे न, वही लागे चप्पल चप्पल धुन के बहाई दी। सही में कहा था बिट्टी। और का? तू डरातू नाई? कैसे डराई? आई अपने बाप के कमाई खात हऊ, कौने और दूसरे बाप के कमाई खात हऊ का? अरे जेकरे घर जाब ओकरे घर के बतावत है। अच्छा, लेकिन बिट्टी का बताई, जेकर सास ननद अच्छी मिल जाए, सबके नाई मिलती, जेकर किस्मत अच्छा रहे ना, उन्हीं के मिलत। तहार सास ननद हमला सब खड़ूस हैं का? खड़ूस नाई है, मनबढ़ है। बुलबुल सास। मनबढ़। अच्छा, मनबढ़। जैसे तो सब कुछ भी कहाई, उनकर बेटवा भतार कुछ कही ही ने। अरे। तो ओका मनबढ़ कहत है, मनबढ़ हो चुकी हैं। अब हमार मनसेधू हन, हमें डांट देत हन, त हम बोलित नाई, चुपई रहित है कि जाई दे, नहीं सब एक बढ़ कई होई। इही के नाते, इहे कुल भारा का जगह सोच जात रहा, बिट्टी रोज के हाल है। हे भौजी हो, अब जब होए ने, उ लड़े से काम जिन पीछे मत हटू। उही लागे चप्पल चप्पल धुन के बहाई दू। नाही बिट्टी, अब घरे में वो सभी जैसन रही, हमहू वैसे ही हो जाब, त हमरे उनके में फर्क का रह जाए। तोहार भैया यही समझावत हन, घरे में चार ठे चंडाल रहे त तोहू चंडाले हो जाबू। पर सामनवा त नाई कहत हन भैया। समनवा नाई कहत हन, अड़वा समझावत हन हमें बहुत। हल्ला भौजी। लड़ाई नाई देते। हाँ बिट्टी, जल्दी जल्दी से समकिया दे तू, हम बांध ले। काल हमरे ननद छेकउआ है, जानू। बुलबुल साहब के? हाँ, काल छेकउआ है, चार जने अइहीं, जवन है, उ सोचत रहे कि कह दे जुबनिया जिन खोले ना, बियाह कैंसिल होइ जाए। अरे हम का करे कही, हम तो सोचत ही कैंसिल होइ जाए, कम से कम बूढ़ा के हमरे पता चले ना, हमरे बिटिया करतब कैसन बा। अब वह जाबू का बान्है? नाही बहिनी, अब इतना बांध ली। का हो पड़ोसन? ए पड़ोसन! हाँ देखा, आई हैं, बोलत ना आई हैं, जबरदस्ती खेते में हमरे हिल गए हैं घास छोले के नाते। ए सखी मनमानी छोले लगत हिन खेतवा में आई आई हो। ऐसे हमार मम्मियो हैं। त और बिट्टी तहार बियाह हुआ परा तक नहीं आई भाई? अबे ना। काहे? अबे तो हमरे चच्चा के बियाह पड़ा बा। पढ़ाई उढ़ाई करत हो? हाँ, पढ़ाई अबे तोहरे चच्चा के बियाह ना आई भवा बा? नहीं। हाँ, तेरी कई। कहो, हम तो सोची उनकर बियाह भवा बाटे। अब तू त जनतू नाई का? ओहरिया आई जाइत नाई ना बिट्टी। ओहरिया पड़ोसन है, जनतू नाई? नाही बिट्टी, अब ओहर हमार जाब आब नाई ने ना, जैसे कोहर जाइत ओइत नाई। कौनो काम रहत त यही मोढ़वा कहीं चली जाइत है। अच्छा। हाँ, त अभी हम सोचत रहे सबके बियाह होइ गवा बा। अब आवा जावा करा तब पता लागे। अच्छा, तो तोहरो बियाहवा परे ओरे के नाई? अबे हमार कहाँ पड़े? अपने बियाह में पूछबू? काहे ना पूछब? चला ठीक बा। हमार पड़ोसन है। अगर बोलबू तो हम एक साड़ी देइन देबै हम। जिन दुहू वैसे ही आऊ। काहे गुलाब जामुन ज्यादा खाई थे। ए, ले जा। कहाँ ले जाबे? घरा। अच्छा, चला ठीक बा बहिनी। अब केहू से पूछ उछ का हो, कैसे आई? पूछ का आई है? न पूछे हो तो चली जा बिट्टी, वहाँ तोहर माई सुनी कहीं देखा गई बाटे उनके खेते में। अबे हमरे लगे आउबू तो हमरा उगे जानतू सब खिसियात हन, कौन के लगे देखा गई हैं। हमरे घरे हमें केहू ना बोलत, काहे कि ने हम सबके हड़काई के रखी थे। तू हड़काई के रखत हो? हाँ, और का? डरातू नहीं? कैसे डराई? अरे अपने भौजाइयन से। भौजाइयन के एकदम चुप्पी बुलबुल साफ बनाई दिया, जैसे लड़त अच्छा, ये गाँव में कुल लड़कियन को वही हाल बा का बिट्टी? कवन हाल? ई है जौन तू बाऊ का तू भौजाई ना, जैसे हमरे एक जनी है, जैसे तू हऊ। अब भौजी मैं पेरबू? लेकिन बिट्टी, इहे तो लड़ लेत हऊ ना, ससुरे में जाबू तो बड़ा भारी पड़े लड़त। वहाँ हम चुप रह, अगर ज्यादा बोली तब भाई मुँह खोलही के पड़ जाए। अरे मुँह खोलही के पड़ जाए तो तोहई मुँह चुप करे रहू। ऐसे करबू ससुरे में ठेकान थोड़ू लागे, नैहरे में भले लग जाए तो ऐसे ना लागे। हम सभे जिंदगी भर नैहर में चुप्पी रहे, ससुरो में चुप्पी है, तबो ठेकान नाई लगे। जय बराती लइके इहाँ हमरे इहाँ खाए बिन, खाए के तब जइहें, ओकर हिस्सा दुई दिन में खियाए काहे भगइहें, ओकर हिस्सा 2 साल भर, 2 साल भर खाब तब आई। अरे बाप रे, मतलब एक दाईं जाबू प्लानिंग बने के का, आबू साल 2 साल बाद है? और का, पटाई ले जितना खाए हैं। अच्छा। ले। चला ठीक बा बिट्टी, आई गयो हमार काम से आई के बा, और नहीं तो यहीं हम बैठा ही रह जाई। ए बहिनी, हमरे बान्हइ नाई आवत जानो। हमरउ नाई माने अब भौजी। हाँ, अब हम कहे बाटइ दइ देई, खाई होई रहा करे पालकी उलकी काट ले जावा करे। हमरे किहाँ ई कुल नाई खाते क्यों? हमें लागत सुनत रहे तोहरे किहाँ बैगन वैगन फरा बा। हाँ। एक आध दिन थोड़ थार दइ दे तू कहे ना। हाँ भौजी, तू अउबे नाई करतू तब हम का अरे हमरे कहिए से खाए के मन का कलौजी। अरे बाप रे। हाँ, बिट्टी हो, खटाई के मसाला वो बाटे? नाई भौजी, ई साला मोय नाई फरा रहा, हमरे खटाई के ससुरिया नंदिये के डर के मारी नाई बनाई, तो बनाई त हम ना, उन्हन उठा उठा अपने नैहरे ससुरे पठाई देती। अरे बाप। हाँ। तब तो नहीं, हमहू सोची तो बनाई, 420 है। हमहू बनाई, उन्हन धाई दे, लेकिन इन्हन ना, नाई टिके देती कुछ। चुराई के धाई देवा का। चला ठीक बिट्टी, अब हो, हो काटे, चला देखा। चला। चला। अरे जल्दी जल्दी करवाई लेई ही माहिन बहकाई के, नहीं त अकेले ही कब तक हम परेशान होबै। आई इतनी पालकी ना आई ना, इतना बाटै, करे के पड़बै के रे। मुड़वा अपसेट रहा, लेकिन ई हमार नंदिया आई ना, मुड़वा मा थोड़ा फ्रेश कइ देस, बोले चाले में ठीक बाटै। अरे राम। सी क्या? का भौजी, हम तो सोचे आगे बाटे, आए आगे बिट्टी, थोड़ से ये हमार निकिवाई ले तू रानी, बहुत संझा होत जानू। हाँ, मैं मच्छर काटे लगे। हाँ, मच्छर तो बहुत काटत, तोहरो काटत का? हाँ, माँ खूना बहुत मीठ लागत बा। कैसे सोवत हो? कैसे सोइत है? हाँ, रतिया के नहीं? हाँ, भैया मच्छरदानी ले आई। अच्छा, तो भैया मच्छरदानी ले आई हैं? हाँ। मसवा नहीं घुसत हो मन? ना, काहे घुसे? अरे बहिनी, हमसे तो एकदम चबाई ले जात रतिया दिन, इतना मसा काटत है। रतिया त रतिया, दिना कइन मसवा काटत बिट्टी। वैसे भौजी माने के पड़े, भौजी तोहरा खियाए हम खूब। काहे मोटाई है का फूले ज्यादा? हाँ, मोटा तो चिकनाता हऊ। सही में? हाँ। हम और सोचत हई थोड़ के गोराई जाए, काहे हमरे घर में दू तीन मिली बहिन गोर गोर ना, ज्यादा घमंड हो जाए। अरे भौजी जनतू ना, जय मिली घमंड करथिन ने, वही बियाहवा जब जइहें ना ससुइये के घर, तबे घमंडो को चूर होए। चला जाए दे बिट्टी, केउ कैसो रहे, हमसे का मतलब बा? पड़े चूल्हवा में, चाहे गोर रहे, चाहे करिया। कहो बिट्टी। हाँ? तोहार बियाहवा तब कब होए, बतावा हमें। हे भौजी, छुपावे के ना चाहे, मार मइम पड़ गया। मइम पड़बा? हाँ। काहे ना बताऊ ना बहिनी? हम कहे रच के देखी, हमार भौजी कुछ जानत तो नहीं कि ना। तो तोहरे बियाह में का का देत हैं? के? तोहर माई बाप। Bed, AC, cooler, fridge. Bed, AC, cooler, इतना कुछ तोहरे बियाह में देवा है? हाँ, और चार चक्का। चार चक्का गाड़ी देत हैं? चार चक्का और चैन अंगूठी। दुल्हवा का करता है? दुल्हवा करिया बा मुँह से। हत तेरी काई, इतनी सुंदर, इतनी नीक तू बाऊ, मगर वो हमार देवर है। इतना करिया दुल्हा लेबू? अरे, तो अपने देवर के बतावत है। अच्छा, देवरवा के बतावत हौ? हमार दुल्हा हम तोहरे दुल्हवा के पूछे हैं। वो गोर खैन। चिकन उकन है? हाँ। अच्छा, तो फोन बतियात उतियात हो कि नहीं? के बतलाए भौजी? ए, बतियावा करा, आजकल देखत हौ लड़किन देख से देखउआ होत है, तबे बतियाई चालू करी। आजकल के लड़की के दइया हम थोड़ी न है। आए, तब का तू पुराने वाली हो की? और का? बतियावा करा जानू, नहीं स्टेज से स्टेज जाबू, चक्कर फक्कर आ जाए, ढेंगला जाए। का करे चक्कर आए? आए, ए बहिनी, तू बतियातू ना, तब डराबू ना। केथा डराबई? अरे, हमार से बियाह होत रहा, थर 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 थर। लेकिन देवरवा रहे, त हम डराइन जा, नीलगाय शरीर ले बा। आ ज्यादा करिया का? करिया खूब मोट के बा, ओकर लड़किया बियाहवा कैसे होई? कहो बहिनी, जब देवरवा इतना कुंटल से कम ना होई, हाँ। ये देवरवा इतना करिया बा, तब तो हम से दू कहाँ से गोर होई? पता नहीं कहाँ से। बुढ़िया कैसे? बुढ़िया बा, खूब गोर के, लेकिन बहुत चुचुक गई। चुचुक गई बा, चला लड़े ओड़े ने, कम से कम मार झगड़ा करे तू तो। आई गई ने, बड़ा लचड़ बोलत रही। हाँ। और समझी कैसी हऊ, खाना उना खाऊ? तो है तोहरे माई की? हमरे माई की। तोहरे माई का है? हाँ। अरे बाप रे। एकदम जैसे बुलबुल साहब की एकदम क्लीन आवाज निकलत है, फरारे जैसे तानी दिन ओ ससुइया बोलत है। अच्छा। लाठी से डोर ना पहुँची, तब वो इतना फर्क चला, है। कम से कम इतना बाटे, बोलत डोलत है, तोहरे दुआरे केहू रहे, अच्छा लागे ना। हाँ, लेकिन जब झगड़ा होए ना भौजी, हाँ। तब का होए? अरे होए, जब तू झगड़ा कर, एक जनी चुप रहबू तो झगड़ा होबई करे। एक जनी बोलही, बोलही, ओनही मुँह पिराए, ओनही होता हुई, का करे बोल तू? बोलबई जिन करा हम तो जौने दिन झगड़ा बूढ़ा बोले देवा करा, तू जिन बोला हम तो जौने दिन झगड़ा करनी, दिन खाना बना। अरे ऐसे जिन करा करा, ओनही घरे जाबू, ओनही बेटवा कमाई खाबू, ओनही खाना न देबू। कैसे करे बेटवा कमाई जाए, बरतिया नहीं लइके बिट्टी, गलत बात है। अच्छा सुना, जब बरतिया लइके अइहे जाई, मिला खाई जाई, ओकर सब पटाई खाई जाई। अरे गलत बात है बिट्टी, तो भगवान करें तोहरे और दे, तू और खियावा, ऐसे केहू थोड़ संगे थोड़ू कह जा, तू तो तहार घर अभी घर दुआर छोड़ देबू, वही तोहार घर दुआर तो मजाक करत रहे भौजी, देखे तोहरे ज्ञान वान बात नाहीं। अरे बहिनी, हमरो बियाह शादी होई के हमरे ज्ञान न रहे, ज्ञान ना दे, जब देत है तो अच्छा देत है, काहे केहू गलत ज्ञान दे। हाँ, आजकल न सब कहीं, अरे बहिनी, ज्ञान दे के खराब कर दे। हाँ, आजकल यही होत है, जेके अच्छा बताओ ओकरे नहीं ज्ञान खराब ही होत है। जैसे तहार नंदिया बा। तब? हमार पापा रच के पढ़ाई दे, उनका तहार सास सास कहत है, अरे बाप रे, हमरे बिटिया के बिगाड़ देत गए, तो जितना पढ़े जात रहे कुल भुलाइ गई। अच्छा। आई तब जाए दे बहिनी, का कहे कहे कुछ फायदा ना आइबे जानो। बिट्टी, ए बिट्टी, हम तो कहत है, या तू जा, अब तहार नंदी बहुत ललचही है। जाए जा, हे बिट्टी, कहत है, छोड़ा घर एक मैटर, बाद में कबो मिलू बतियाबे। जा नहीं तब तोहार बूढ़ा चार बात सुनावे लगी, मार मार बूढ़ा जान जाही ना, कहीं करे ओके बोला के नहीं पियुआवत रही पाल के। सुनाइए कुछ ना, लेकिन तब वो जात है। हाँ, जा बिट्टी तू। मैं मम्मी सोचे कितना जा, काल फिर आइब हम 4 बजे खेते, तब आऊ। ठीक बा। हाँ, पालकिए लेहे जा, दू तीन गठरी खाई कोई। का करब भौजी? अरे लेहे जा, दाल उल नाई ना बच जाओ। हमार माई सपैता बनाऊ खाई ही, सब हमार माई खात ही। हाँ, अब मुनियार हो तो बिट्टी, हम आहू चलब, जानू, जा तू। आऊ, जानू, काल आऊ। ठीक। काल आऊ, तब बैगनवा थोर हमें लेहे आऊ। लेहे आए, कैसे चलत रास्ता में दई? अब अबे हम ना जाब ना, तू जा, अबे हमें टाइम लागे बिट्टी। कल हियाँ अबे चलत के रास्ता में दई दे। आ? कल चलत के रास्ता में दई दे। चला ठीक बाटे, रुका बिट्टी। आई देखा, हाँ बिट्टी तोहरे बोलावत हई, देखा का कहत हई।